No, no, no. ए सरवा, का खट खट करत बाटे? अरे सरवा, ई तो पूरा काना राजा के लकड़िया काट ले जाए। अब्बा जाए बताओ करे, अब्बा, ई तो बहुत यार गलत काम करत बाटे। चेलवा ना आई है, कहाँ का सार? सरदार, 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 सरदार। का रे? के सब पता है? तोहर पूरा काना सरदार, तोहर पूरा लकड़िया कुल काट ले जाता है एक मिली। कौन काटता है, कौन काटता है रे? अरे सरदार, चलो दिखाए तोहर पेड़वा में। चल, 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 पेल दे सारे को का। चल, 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 चल। कौन है रे? उतर सारे, उतर। उतर सारे, मार पेड़ काटता है। अरे बात मान समझ ली ना काटता, उतर। का भैया, का भा? कैसे रे? कैसे पूछ के लकड़िया काटता है? भैया, ये बताओ, तोहर अँखिया कहीं गायब है क्या? काना का? ये बताओ, तो कैसे पूछ के लकड़िया तोड़े रे? अरे भैया, जौन लकड़िया बेकार बहुत काटता ही हम। सारे चाहे बेकार हो चाहे सही हो, हमरे जंगल में से एक लकड़ी न जाए चाही। अरे जौन झुरान जौन सड़ी बहुत लग जाती यार। तोका सारे यहाँ हगल छोड़, थुकाऊ की इजाजत नाहीं ने। अगर थुके सरऊ हो काना राजा तोका बहुत बड़ी दंड देई। ई बतावा काना राजा, हाँ। जब ये थुके के ना हरकत हाथ कहाँ थुकी तोरे मुँह पे? साले! आँखी थूक दे रे! अरे तू हिंद काया, यहाँ जिन थुका हम कहा ताकि तोरे आँखी पे थुके है। तार आँखी ये बगा रहे हुए थुके है। जा लेके आ बंदूक, एक सारे मौत का दंड दे। अरे चेलवा, ई सार और आखिर तुमके देखा सार बिना मौत के दंड दे मानब ना सारे। सरदार, सरदार, ला बंदूक, ये बंदूक, ये। चल सार, पहले ओका पकड़ सार, हमरे आँख में थूक के भाग बा। चेलवा, ओका सारे छोड़म ना। साला, हमार कुल सरसोईया ई छिनार कैसे झरी जात हो बहिने कुल। अबे हाल थे फुलान, ओकरे बाद देखत है फुलान नाई भवा के कुल जौन है मंगरा खाए लागेन का? कि केहू काट ना ले जात बा कि जौन का लील गाय कुल चरत है का? केतना रेखाई हम सुबह शाम। रेखावत रेखावत परेशान होइ गए ही। लीलगा खा ले जात हन। सियार बैठक बा। नहीं हा, नहीं हा। हट, हट। No, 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 no. हट, हट, नहीं। का भैया? हम तो कहीं सियार आए। ना है, हम ही रहे। तू ही रहा, हियाँ आवा। ये बताओ भैया, हाँ। ये खेतवा तोहरे मम्मी लगाए रहे, तोहरे मौसी लगाए रहे? ना मम्मी लगाए, ना मौसी लगाए, चाहे जेकर होय, वही उतनी दूर काना राजा हुए खेदे रहा। अच्छा। सरवा कितनी दूर खेदे, यहाँ आज जना निपट उठ ले, हग मूत ले, कुल बढ़िया हो जाई घरे। यहाँ, यहाँ, यहाँ। ससुर हुआ तो कनवा से तू बच गया। और लेकिन सारे हमसे बचबे न। सारे तू हमरे खेते में हग देहा, मूत देहा, उल्टा अपने खेत से परेशान हो गए, रात रात में चोर लग गया, हाँ? तोहरे हाँ? भैया। हाँ? तोहरे। अबे ससुर पूछत है, छाड़ी मूत के, छाड़ी मूत के, छाड़ी मूत के। उठ, ए, उठ। देखा ठीक होई ना। तोहार उतनी दूर मदद करे तब तू हमारे खाद लिए डलता है, हम नहीं करे, ठीक है, तोहार खाद बन जाए, गोबर बन जाए। सारे गोबर बन जाए, खाद बन जाए, हाँ? गोबर बन जाए, खाद बन जाए, हाँ? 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 तबे तो कही, ई हमरे खेतवा में मंगरा लग गा, हाँ? सियार खा ले जाता, हाँ? अरे इधर ये कहाँ हल्ला होत बाटे? अरे चुप रह तू, जौन काम करे आई हुई कैली पहिले। ये जैसे कौनो कौनो मारत आए, हाँ, हाँ करत बाटे। अरे लील घास ये गा होय। तो सही सही लागत बाटे। अरे सही सही कुछ नाहीं लागत है, बे चुप रह तू। आज के बाद अगर दिखाई गया ना तबे तो कही, ई हमारे खेतवा सियार खा ले जाता, लीलगा खा ले जाता। हाँ, एकर मतलब है कि एमे मनई बैठा था सारे। हाँ, हगा था हमरे खेते में, दोबारा सारे दिखाई पड़ा ना, अब के तो पट्टे के मारे बाटे, अब के मारत मारत यहीं पेड़ में टांग देब सारे हो। हाँ? हाँ? ई हमरे खेतवा में फिर कौनो आवाज आवत बा? ये राजा जी। हुड़, हाड़, लुइहा, लुइहा। अरे, ई तो अवजिया बंद ही नाहीं होत बाटे। एकर मतलब एमे और यहाँ बैठा हाँ सारे। अरे, हमारे खेतवा तो पूरा घूर बनाए दिहे सारे ने, हग हग के। अरे राम, चली। हाँ? आवाज बंद ना होत। ई कवन राशि ला होत रे? अरे, ई बताओ, ये हमरे खेत में का होत बाटे? और जोन हमार कुल नुकसान करत बाटा, हाँ? सारे, चल बाहरे, चल बाहरे, चल, चल बाहरे, चल, चल। ये देखा, ये घूंघट काढ़े हैं ने, ये बियाह करती हैं ने, दुल्हन बनी है ने, हाँ? चला बताओ दे, चल, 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 चल। बाहर, बाहर, बाहर। सारे, हाँ? ये हमरे खेतों में अड्डा खोल ले है, हाँ? मारा भी बेल्टो, बेल्टो ना। बोल, हमरे खेतों में का, हाँ? का होत रहा? अरे, नजर झारत रहे। नजर झारत रहे? और का, मंत्र झारत रहे, तोहार खेत बढ़िया होइ जात और। अब है मारब छितरौ दुई पट्टा ना, अब है कुल नजर तोहरे गंजे में घुसर जाए। ससुर हमरे खेतों में मिला रहे नजर झारे के, हैं? आ तू बड़की तोहरे भूत पकड़े बा, नजर लाग बा, दुई पट्टा मारब ना तो नजर हेराय जाए वहीं। अरे चुप रहे, करे भूत आए बा, भाई लपेट ले सही हो जाबा भाई। भूत आए? सारे उ हमरे खेते में रासलीला मचावत है, हाँ? चोंच लड़ावत है, हाँ? हाँ? ए, उल्टा जिन बोलो, पल्ले जाते तो हमका सही जाए दे। ए, तो चोरी ऊपर से सीना चोरी, हाँ? Oh no! अरे, ई होई के, अरे। नजर धरावत ये हूँ। ए, नजर धरावत ये हूँ। सारे नजर धरावत है, हाँ? अरे, अरे, ओझा बनाया, हाँ? अरे भैया। वैद बनाया अरे, सारे। अरे, अरे, हाँ? अरे भैया। हाँ? माफ कर दे, माफ कर दे। हाँ? माफ कर दी? माफ कर दी? ये रासलीला मचावत है, हाँ? कहाँ चलू, कहाँ चलू, कहाँ चलू? सारे, जा तोका तो हम बाद में देखब। सारे, ये बताओ, सही सही बताए, नहीं कि यही बेल्ट से मार मार के ना हम तहार गांड लाल कर देबे। बताओ, हमरे खेत में का करत रहे? बताओ। जवन समझा उहै। का समझी रे? का समझी? बताओ सही सही। सारे, हमार खेत हम तो समझे कि लीलगाय कुल खा ले जाता है, सियार खा ले जाता है, मंगरा लगे बा खेते में। अरे, हियाँ तो बड़का सियार खात है हमार खेत। आज के बाद हमरे खेते में अरे नहीं भैया। आओगे? नहीं, नहीं। आओगे? दूसरे खेते में चला जा, तोहरे खेते में नहीं। भाग, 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 भाग सारे, भाग सारे। हाँ? हाँ? अरे मारे यहाँ हमार खेतवा दहलिया एक भाई दे यहाँ सारे। सारे हम तो कहीं लीलगाय कुल खात हाँ। अरे देखी और कौनो ना घुसा हो। हाँ? अरे राम, अरे हुर्र, हुर्र रहा, हुर्र रहा।